अरे बैठा फूफा, बैठा, ई कवन हालत तू बना लिहा है भाई? का बताई भैया? अब कतौ नहाए हुआँ जात रहे का, मार सीधा पिसा ले? ना जात रहे हैं। हाँ। घरा से सब निकरे हैं। हाँ। हम कहे जात है रिश्तेदारी। अरे पानी लेके आओ फूफा यहाँ। अब वही रस्तवा मा, हाँ, जानत होवा, पता नहीं चोर रहेन के रहेन, यस मारेन, यस मारेन, जैसे कभो मरवाए ना रहे, वह तरह, का बताई। अरे धोबी न होए, फूफा है। अरे धोबी न होए भाई। अरे नमस्ते दुल्हन, फूफा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। खुश रहो। बतावा। हालत बनाए। अरे हालत का, हमार सब जोर रहल लाई लेहन। ओहे रस्तवा मा यस मारेन, सब निकार लेहन, बहाय दे रहन कपड़वा उपड़वा। इनका सब बहुत बुरा हाल कर दे यार, पूरा एकदम करिया हो गया, एकदम लाल हो गया, एकदम। अरे केथा से मारे हमें यार तुम। ऐसे हूल हूल मारे हैं। कोई पूछा तो जिन। फूफा कौने तरीका से रहे तो ओकर चीन्ह ना पाएन। जानता है आजकल माहौल खराब है। हम कहा तही वो सबे मारत हैं, तो काहे खड़ा होके मरवाते रहे? अरे अब मरवाई का? वो रोकत रहे, केहू हमारे बतिये ही नाहीं सुनत रहेन। जानता है तू भाई, जानता है जौन माहौल चलता है। अरे। अब हाँ। उनका चोर समझ के गांज देहन धई के। तोरे इतना दिमाग ना आए कि भाई देखा था चोरे के माहौल चलता है। अरे। अफवाह से मनई डेराई गया, जेका पावो तहाँ पूछत बाद में पहले तोरा तहाँ। अब रात दिन सब बराबर भा त मनई का करें? ए हमार नाता बात ना चिन्हत। का चिन्ही है? अब तोका एकदम कम से कम उनका बताए दे चाहिए। मारा गए हैं। अबे जाने ही कहाँ मरवाए के आया। वही तोहरे वही जहाँ जोन्हरिया बोई है मड़वा पर चार जने खड़ा रहेन। अरे तो अब अरे जय राम जीजा। जय राम, जय राम। चाचा भाई, चाचा बैठा। अरे बैठा। अरे बैठा, बैठा, दही मंडी से आवत रहे। ये का बात है जौन मिला? अरे दारू एका का करत? एका कहाँ खरीद के लावत हा तू? खरीदे नहीं, उ रस्तवा में गिरा रहा। अरे भैया, एका कहाँ पाया हा? रस्तवा में। अरे, ई तो हमारे निया। अरे, एका ना लइ गए चोरवे, बाकी सब छोड़ लेहन। अरे, का बताई? अरे, वो चोर ना रहे, ये चोर कहूँ मर गए। अरे, गाँव के मनई होई। हमका लागत ज्यादा पी ले रहे, चल ना पावत रहे ने, तबे अबे अटे। अब बतावा, इतना मारा कहाँ, एका देखे के बाद इनके लालच लाग गया। अरे फूफा, तू बुढ़ाई दा, दारू पियत है, ना साइकिल, ना गाड़ी, अब हालात देख के मनई सबे सोचिए चोर है यार। अरे यस जानत होई दुल्हन, तो हम न पीबे करित, आ न संझवा की हम अउबे करित। और का बताई? बहुत बुरा हाल हो गया, इनके दवाई सवाई करावे क्या है, फालतू में आई गया। हाँ, देखा। बहुत ज्यादा। अरे मारे, देखा था, लागत हो सैला गरमा गरमा इनके छुआए हों। अरे कुछ दिन पूछा। यस मारेन, यस मारेन की एक काम करा जाए, कहीं लायक ना देख ला, अब अफवाह इतना फैला चाचा, मनई रात दिन देखत ना आया। अब ओमन नात बात के चिन्हत है कि इनके ना? कुछ ना चिन्हे, ना हो, आदत खराब के बतावा। अब बतावा, एक दाएं बताइ देते कि फलाने के हम रिश्तेदार है, तो इहो मनई न छूते इनका। अरे, तो हम कहते संझा का पिए का जरूरत रही इनका? ओहमा कहा है कि कुछ बोलतो रही, हमारे बतिये ना सुनत रहे। खिसियान, हाँ भाई, सब खिसियान तो बहुत तगड़ा। खिसियान मनई, अब जेका पावत हाँ, तोरत पहले यहाँ, पूछत बाद में यहाँ। नहीं तो बेटा, वही कहा देखा कर, फोन करके बताए होतन तो जाता ना लिया होता। अब यार बतावत रही आई, कतो बजड़ी उजड़ी में चोर बैठा रहने। एनहू हेर हार के आई। हाँ। पाई ना आए। तो मनई कोई चक्कर में आप हेरत हाँ, पाइन पर हुए, तो का तोरे पुरान खाची है। वही बजड़िए, वही बगलिए, कोनो वस्तु ही हम उतर रहे। अरे भाई। अपने खेतवा के लगा का? और का, पानी बजड़िए बतावत रहे, चोर बैठा। हाँ, हम तो बताए है जो ना भैया रे का, और जो ना बेटा हमारा हम कहे सब हम चली आए, हम कहे जाते ही हम अपने घरे, और का जानी वो नहीं तो ना हुए इनका मारे। बहुत मारे। सुना पहले, अब छोड़ा, जौन तो होई के होई के बा, जाने बा। डॉक्टर खिया। डॉक्टर खिया ना आए। चाचा का तो ऊँटे के दूध मिले। अरे, ऊँटे का दूध। ना, मुसहन्नी दूध मिले। अरे, यह ऊँटे के दूध सोचे एक लगाए हुए, कहा थे सब जौन है ना, खुनवा मर गया, सब फाट गया। अब भाई मिले कहाँ? आमा हरदी जाना थे, आमा हरदी सुने हैं? हाँ, हाँ। आमा हरदी से कैसो चोट रहत ना, उ खून जामा रहत, फाट जात। हाँ, सुने, ये आमा हरदी बबुरे के छाले, नीम के पाती, बांस के पाती, चूरा के धोए दे ना। हाँ, धोए के ओकर लगावे आमा हरदी। जौन अमरवा गिरावे लागत है। वो तो बा? हमारा बा? हाँ। अरे, कौन अमरवा? अरे, जौन भैंसी नोच के बच्चा का धोवत धावत है, वही तो छलिए उलिए से होत है साफ। अरे। एकदम बकलोल हा तू। एकदम तू तो लखे आग जात हुआ और फूलिया भाई फूफा। नहीं, फूफा, तू परेशान नहीं ना। इनका अरे, बुआ जनिए तो हमार का हाल करिए। हम हरदी तेल लगाए देब, सही हो जाए, परेशान हाँ, नहीं। दुल्हन है। हरदी तेल लगवा के इनका चला दवाई के लिए आई। और अब की मान लो तो काम ठीक ठाक है कि हम पहुँचाए देब खुदे। हाँ, हाँ, लेकिन जान ले, अब आए तो बिना फोन फाटक के आया जी। अब हम अब हम मुँह देखाए न परब जब तक चोर मरि न जइहैं। अरे चोर तोहका समझ के मारे हैं, वैसे मनई है मारे हैं, चोर मारत नहीं है। हाँ। वो मरवाए मरवाए जात है। आवत हाँ फूफा, वो तो तोहका चोर समझ ले हैं। यस मारे आज नहीं करिया ऐसे टेढ़ होई के सोझी ना होत है। चलो सब सोझी। सब सही हो जाए, चलता ही वो हमारे ओम प्रकाश पाल आए ने, उनसे फोरा उरा देबे, फोर फाड़ देंगे। हाँ। जोन एक आध जगह बाकी होए वो। जानता है, तू भुकवावा जिन। अब अगला क जीव जाता है, तो ओकर खिलौना लाग बा। इनका खिलौना लाग बा। चला, छोड़ा, हाल चाल बतावा, बुआ रे कैसे बाटी? बुआ तोहरे भले, यहाँ वही तो पठउबे भने या उबे न करे। लिया चला, इनका खटिया पे ओलारा। अगर तू बुआ के लिए आए गए होता, तो का क्यों छूटे ना? अरे, जब एका जानत होई, तो सथवा लियाए आए होई। का बताओ, मने उनके चिन्ह थे, जोन मारे उरे यहाँ, चिन्ह लेबे। वो हमार सब चिन्हबे ना करी, सब भाग लेहन छोड़ के, मारे के बाद। मतलब इनका मारे, इनका बोले के मौका ही ना देन, तो देखिए चिन्हे के का। और पहले से तो ज्यादा पी ले रहे हैं, ऐसी और ना। हाँ। कुछ लेकिन अभी ना परत रहा अब नाते माते रिश्तेदारी बताए, देख भैया आवत जा तो देख के, देख ताक के आवा। अब जोरे जोरे आवत जात जाए ना, ये हाल कुल होए। अरे अब दिन रात बराबर बा। अब पब्लिक देखा, रात रात देखा था, पूरी रात हम खुद जागा ही पहरेदारी में। ड्रोन देखी, अफवाह उड़ाए दे हैं, लूटा तहाँ गाँव देश के। और का? आरी बगल के फायदा लेता है। सब एम दुश्मन ही स्वाद था, दुश्मन ही साधे हैं इनके साथे। अरे कुछ दिन पूछा, बच गए नहीं, मार डालते हैं। चला, चला आया सलामत, बस इतने ठीक है। अरे बुआ का करती? का करती? बुआ ते रही से रही तैयारी करती और का करती? अरे एक और खर्चा बढ़ जात। हाँ, बढ़ तो जाबे तो फिर। तो खर्चा एक दिन नहीं रहेगा। अरे हाँ यार, नहीं, आज क्या, चाहे 4 दिन बाद है यार। आके बताए के अवस्था। कौनो बात ना है फूफा हो। चला, एमन कर लिया, चला, बोला, चला, आराम से बोला, तोका ले आई, हरदी माठा पियाई। हमका ये बोलार दिया कतो। इनका ले आवा, खटिया बोलार, हम पानी ले आवा। चला उठा। अब एका धरा, एका चुका है, ये सब तो तोका लाइन जाती है। चितई ना पर ऐसे लागत है, हमरे की दुकान ही ना, ने घरे से खरीद के लेके आवता है। चला, चला। हे भगवान। इनका